बस, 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 रोक, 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 फ्रिजवा। बाबू। हाँ? माँ करिहाँ पिराए लागे यार, इतना बोझ ढोए। हमार ना पिराता है, तोहरे पिराता है। बाबू, थमाइल रच के यार। का थमाइल है? सरसैया राजू थमाए, घरन धराए, करिहाँ पिराता है। तू बेटवा कम से कम सेका देखा, तोका दुनिया पैदा कइ दे, हम पैदा कइके हम बुढ़ाए गे बाटी, हमसे बुढ़ाए दे बोरा उठवाए? ना, तोसी कहाँ बोरा उठवाए? 40-45 किलो थोड़े उठवाए तोसी। वह ऑर्केस्ट्रा हो जाएगा, चला जाबे, 60 किलो नचनिया रहे, ओका उठाए लेबे। हाँ, बात तो सही कहते हैं भैया। देखा बेटवा, वो बात दूसर रहा, बात जोश वाला रहा था। जोश वाला रहा था। अभी जोश वाला काम ना होई ना, आपन है, दूसरे के ना होई। थामा हो। जब से बोलता है, उतरवा ही लेता राजू। थामा, थामा, थामा। कहत ही? का कहत हा? जाता पतोहिए लेवा आया तो। अरे यार बाबू, लेवा आया तक लिया आया ते। हो, उहे लिया आया तो जानता है, हुआं बोलत बोलत चला चलत ना हमार मुँह थक ग बाटा है। मुँह ना सुखा गया, पानी वानी पिए तबे। हाँ। अजुआ जाता यही हटाई ले। एका उतार के? हाँ। जा पतोह लिया के आवा राजू, हमसे काम उम होवाए ना, सही बताई तो कसम। नहीं कहता बाबू, खाना पीने में दिक्कत होता है, खाना ठीक ना बनाए पाओ गोधना। चार नमक तेज कर देत है, कहूँ पानी सर पकानी, पानी न पकाई दे, कहूँ बेचारा खाना बनी के बाटे। जौन भात बनाई दे, हमारे बस का नाहीं रहत, रुको, हम ये बतावा, जौन बनाई देते हैं, वो खाई ले। बाबू कहते हैं, "चला लिया के आओ," तब बढ़िया बढ़िया खियाए अपन, वही बनाई के। हाँ, तो काम कर, पहले का उठवा के चला अंदर धरवावा, ओकरे बाद चला लिया के आई। उतरवा ले। हाँ, चला, थामा। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। आराम से रे। आवा बिताइला दुपहरिया बिताइला। उठावा बेटो, कस लखा आ गया तू सब। अरे बाबू, उठावा है। कबो चीट, कबो पाट, सैया मारे साटा साट। पूरा आमे में एक बौरा झर गया बाटे। एकरे खातिर दवाई ले आई के छिड़के के परे पेड़ में, ताकि पूरा बहुत टिका रहे। लेकिन दवाई छिड़के ना छिड़के कौनो मतलब निकरबे न करे। हवा इतनी तेज तेज चलता है, ये मारत है ये मुर के मुर, मुर के मुर, कई पूरा झाड़ दे रहा है बौरे। पहले पानी पी तब। हे बिट्टी, बिट्टी, अरे पानी ले आवा एक लोटा। ए बिट्टी, सुनबा ना करती, का बताए। अरे बाबू, आओ, ले। अरे इतना पियासा रहा तू? हाँ। का भा, पेट पेट बुलावत रहा? पियास खोर का है, पियास लगबई करे घामे से। ई बिनो हम कहे कुछ देर सोता रही, तब पानी मंगाई, तब पानी पी। हाँ। तोका बिट्टी इतना दिन होइ गया है, अब तू चली जा अपने घरे। नहीं, हम अपने घरे ना जाबै। अरे, हम कहा तही जाबू, अपन घर दुआर देखबू, हियाँ कितना दिन रहबू? जब तोहार बियाह शादी होइ के बाटई, तो तू अपने घरे रहा तबई ठीक है। देखा बाबू, हम अपने घरे से ना गोड़हरा चुरा के लाई ही। हमरे बुढ़ऊ धरे रहन मेरे बूढ़ा का गोड़हरा। हाँ। वही हम चुप्पे से लेके भाग आई ही। और उनका सबने पता होइ नहीं होए। अगर हम चली जाब ना तो हमार पूरी बेइज्जती कई डावत जाई। अरे तुहू बताओ बिटिया, साल भर एक बात होई, धीरे धीरे सब भुलाए गई। काम धंधा में सब दिमाग लगा होए, तोहका खाली एक ही टेंशन मारे खाए जात बाटई। हम अपने आप से न जाब, जब तक आने नहीं आई तब तक हम जाब ना। अरे जा चली, हियाँ बाटू समझ हमार बेइज्जती होता है। अरे अब आई ही आने तब जाब ना, हम जाब अपने बता देते ही बस। ना जाबू? ना जाबे। तब एक काम करा, खाना बनाबा। हाँ। खाना वाला या पहले खाए ले। हाँ ठीक है, लेके आओ दे बाबू। जा। नगमा लूट गई, दिल मेरा टूट गया। ऊपर लाग गया। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, जिया जागा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। एक मिनट रुका रहा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। बैठे, बैठे, बैठे। कहत ही? हाँ। अब बैठा रहा, पानी लेके आई, पी ले तब जा। अरे नहीं, नहीं, पानी नहीं जिन लग आवा। हम सभे आए बाटी यहाँ नहीं। एक काम करा, हाँ? इतना दिन होइ गए उनका आए हैं। बाबू कहेन कि जा लियाइ के आओ पतोह, खाना पीना बनवे में दिक्कत होत बा। अब उन्हन के कहे तैयार हो जाए, हमसे तुरंत लियाइ के जाब। हाँ, जब बात खोलिन दिन है, एक बात हमारा सुन ला। जब से तोहरे घरे गहना चोरी भवा है, हाँ। हम एका कहियो दाईं कहे अपने बेटी के कि चली जा, चल तोहका पहुँचाई दे, तो टेंशन जिन ले। लेकिन ई अपने ऊपर ऐसे सोचता है, जैसे है भाई हम पहुँचे तोहरे घर है, हाँ। तो सब हमहिन कहीं कि ए गहनवा चोराए हैं, ए गहनवा चोराए हैं। काहे कि इनका कहीं भाई, जब ना आइली, इनका काहे कहीं केउ? हाँ, बात तो सही। अब होई जौन होई के रहा, हेराई जौन हेराई के रहा, जाए दे ओका सब छोड़ा। अब कई दिन दूसरे घर रही हैं, चलें चुप मार के अपने घर रहें, बाबू कहे ना। हाँ, बतिया सही कहत है। हमार बिटिया एस्ते से नाई है, हमार बिटिया बहुत संस्कारी है। नाहीं, नाहीं, उ तो बा। जब पहली दाईं गइन हमरे घरे, तबे हम सब जान गए रहे। अभी बताओ, विदा करबा कि नहीं? अरे दामाद जी, तुहूँ लड़कियाई वाली बात करते हैं, काहे ना विदा करब राजू? अब वो तोहार धर्म पत्नी होइ गई ने, अब हमार बिटिया भले आई ने, अब तोहार धर्म पत्नी होइ गई, अब काहे ना विदा करब राजू? हाँ, फिर जल्दी विदा करा, काहे से कि लाग हमरे दुनों जने के भूख। खाना निकरवाई का? ना, खाना जिन निकरवाओ, हमरे बाबू भूख लाग बा ना, हमसे गवारे सरसों दावे। अच्छा। दाएं जैसे घरे आए, केवल सरसों ठेलिए पर से उतारे बाटी, तुरंत यहीं पहुँचे, कपड़ा ना बदले। अरे बाप। अब जल्दी से विदा कराओ, चलें कुछ बनवाए चुनवाए, हमसे खाई पी, समझत है ना? हाँ, हाँ। हाँ। हे बिट्टी, हे बिट्टी, हे बिट्टी। का बाबू? हे देख, तोरे घरे से दू जने आइ गए हैं। हाँ, हाँ, देखत ही बाबू। ए, देखत ही अउक फिर चलबो करबू घरे दुआरे, यहाँ ही आइके परी बाटू। नहीं, चलबई, चलबई। तब भौजी जल्दी चला। तैयार हो, जल्दी से आवा, कपड़ा सपड़ा लइके आओ, तैयार हो, पहिने त बाटू, बैग सैग लइके चला जल्दी से। हाँ, जल्दी आवा। ठीक है, आओ तैयार। फालतू जिन परेशान हो जानता है, हम जानते हैं तू का सोचता है, ई सोचता है कि समोसा वमोसा मंगाई दी, भूखानन खाई लें। हम सब इस समय समोसा वमोसा खा छोड़ दिन बाटे, खाली मंगर मंगर खाइत बस। अच्छा, अच्छा। हाँ। अरे अब यह जिन सोचे मुर्गा मछली मंगाई दे, पनीर खाइत है इतवार इतवार बस। नहीं, नहीं, ऐसन कौनो बात नहीं है। नहीं, नहीं, अब यह जिन सोचे कुछ मीठा मंगाई दे। जलेबी खाली सोमवार की। हाँ। मतलब हर एक चीज नियम अनुसार। नियम अनुसार, ज्यादा खाए के बाद जान ला दिक्कत होइ जात है। दिक्कत का, हमरे बाबू ना कोरई गिरावे लागत है। हाँ, बस ये दिक्कत होइ जात है। अच्छा, अच्छा। हाँ। फालतू पैसे खर्चा जिन करा करा, बाबू ये कहत हैं। पूछा आई है कि हमसे जाई। बिट्टी, हे बिट्टी, अरे आउते जल्दी से। आ गइन? हाँ, हाँ। बस, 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 बस। चला फिर बाबू, चलते हैं यहाँ, पलागी। अरे खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठ जा। कहत ही? हाँ। आराम से लिया के जाया। टेंशन जिन ला, 20 के ऊपर जाए के बाद हमरे बाबू लाठी से मारत हैं। कटवा निकाल लेते नौकर। चली? चला। चला, चल। कौनो दिक्कत ना आई है। साल भरे से जना बिटिया रहे सा, बनाएस खियाएस। अब संझा से आपन जुगाड़ अपने हाथे, काहे से कि आपन हाथ जगन्नाथ। हाँ, चली लकड़ी सकड़ी हेरी अब, काहे से संझा के अपने हाथे से बनावे के पड़े। सरवा का बताई, पतोहिया आ गया, खाना वाना, हमरे भूख बहुत जोर लाग बाटे। भूख के मारी सरवा पेटे में चूहा डोरत बाटे। का जानी कब आवत जइहीं, इतना देर होइ गवा गए, पता ना आ जइहीं कि ना अइहीं, का बताई हम। ना अइहीं त एक काम करब, डाल देब खिचड़ी, जौन बन पाए खाब, कच्चे पक्के जौन रहे आराम से चूरे चूरे खाब, और का करबै। ओहो, आए त गएन। रुक जा, रुक जा पतोहू। उतरी आवा दुलहिन काहे मचलानू, तब तो कहू हम पिया घर जाबै। उतरा पतोहू, उतरा, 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 उतरा। गोर लागी बाबू। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ये पतोहू। हाँ बाबू। एक काम करा, हमरे भूख बहुत जोर लाग रहा पतोहू, एक काम करत है, जा टट्टी चोखा बनत है। काऊ बाबू, काऊ कहत हा? ओ, काऊ कहत हन ओका? अरे लिट्टी चोखा कहत है ओका। हाँ, हाँ, लिट्टी चोखा, लिट्टी चोखा। ठीक है, बनवत ही। जा। ए? हाँ। एक काम कर। का? बाबू। हाँ। ये टाइम में लिट्टी चोखा बन जात बा, संझा के मुर्गा बन जाए क्या? का? मुर्गा? सझवा की। पागल हो गए का? केथे पागल? इतना पैसा ना बढ़ा बाटे। एक बोरा सरसों बेच दे भाई, चला आओ, चला। बेच दे, बेच दे, बोर है ना, बेच दे ससुर नाथी। अब हमही से करबो करी, अब खाए बिना कहबे पैसे ही नहीं बे। ते खाए भी दे जा, कमाई ले सर, तब खा ना। चलो ठीक है, ना बने, बस बात खत्म। हाँ। हाँ। के हो? सुनता हूँ। हाँ। आज कंपनी से फोन आए रहा। हाँ। कहेन कि चला आवा, काम शुरू होई वाला बा। तो जाबा? अब भाई जाए के परबई करे ना, अब इतना दिन ना आई गए। हम तो कहते दो चार दिन और रुक जाता तब जाता। अब दो चार दिन ना देखा, भियान ना, परों क हमका जाए के पड़े। काहे से काम शुरू होत बा, इतना दिन कंपनी रही बंद। अब जाए के पड़े, नाहीं फिर हो जाए दिक्कत, समझत हू ना? हाँ। हाँ, तो हमार बात सुनो। हाँ। बाबू के बढ़िया सेवा पानी करू, आ गोधनौ के। हाँ। खाना पानी टाइम से देहे जाऊ, कपड़ा लत्ता धोए जाऊ, ठीक बा? ठीक है, तू टेंशन बिल्कुल जिन ल्या, हम सब सेवा उनकर करबे। हाँ, कौनो प्रकार के परेशानी, दिक्कत होए तो हमका बताओ, लेकिन उनकर सेवा पानी में कौनो कमी जिन करो। हम बात ना सुनब केहू के कि जहिया हमरे लगे शिकायत ना हो पाए, तोहर मेहरारू एस करत बा, तोहर मेहरारू ओस करत बा, ई सब बात ना होए चाही। तोहका शिकायत के मौका मिलइ न देब हम। हाँ, बस ये हम बतावे खातिर तोहरे लगे आए बाटी, ठीक बा? ठीक है। अब भियान नाहीं, परों क जाब हम। चलो फिर ठीक है, फिर तैयारी करे के पड़े। हाँ, एक काम करो, कोरू डाई, तू आवा, तैयारी करा। हाँ। चली देखी बाबू कहाँ हैं, बाबू से बताई दे भाई, जाए के बा हमका। ठीक है, बताई देब, होइहीं घरे, होइहीं वहाँ, वो लगा होइहीं मड़ई, हम ना तो कहूँ उधर उधर गए होइहीं। चल, हम देख लेते हैं। ठीक है, ठीक, जा। बाबू। हाँ बेटवा। आज कंपनी से फोन आए रहा। कंपनी से फोन आए रहा? हाँ। के था बिनु? अरे, इतने दिन से बंद रही तो चालू होए वाली बाटे, 4-5 दिन में चालू हो जाए। हाँ, तब? परों क हमका जाए के बा। परों क जाए के है? अरे राजू, इतना जल्दी? इतना जल्दी का, 2 महीने बंद रही, अब जाए के पड़े ना, तब पूर होए, ना है फिर कैसे होए? राजू, तोहार एक बैगे प्लान बनी के फोन आए कंपनी से। अब प्लान का हम बनाए, अब कंपनी वाला फोन करे कि आओ, नहीं तुम्हारे जगह किसी और को रख देंगे। जब दूसरे के धइ दें तो हम का करे जाबे करब तब? नाहीं, सही या फिर। देखा, हम जात ही। हाँ। एक आध महीने बाद गोधन बिने बातचीत कइर के फोन करबे, फिर गोधन को भेज देहा। इहाँ घरे घूमत टहरत रहत है, कोनो मतलब निकरत नाहीं। वहीं रहे, 10-20 हजार रुपये कमाए महीनों में, गारी न दे। बतिये सही है बेटवा, लेकिन अब का बताए, तू रहत रह, थोड़ा सही लागत रह, चला जाबा त। देखा बाबू, कमाए अब जाए के परबे करे, बिना कमाए गए कुछ होए हवाए वाला ना है, जानता ही है। तो यही बिने अब हम जात ही, अब तू तीन जने रहबे घरे, आराम से रहा, हाँ। ओकरे बाद फिर एक आध 2 महीने बाद गोधनो के बुलाए लेबे, जब दुनों जने पैसो कमाबे तब कौनो चीज दिक्कत ना रहे। चला ठीक है बेटवा। हाँ बाबू, चली फिर तैयारी कइ ली बाबू। चला ठीक है बेटवा, जा तैयारी करा। चला जना हमारे बेटवा, चला त कमाई, अब इतना दिन रहन घरे। चला कम से कम कंपनी से फोन आई तो अब आराम से जाए कमाए उमाए, सब घर बढ़िया से बनवाए, थोड़ा और प्लास्टर उस्तर करवाई बढ़िया से बनवाए के। गोधनो कहत हैं, चला जाई ठीक है जैसे। के बाबू, बड़ा टेंशन तोका पेल रही है। परसों जाते हैं ना? के? तोरे भाई करा। अरे बाबू, बड़ा टेंशन में महू डाल दिया तू ते। आ एक महीने बाद तुहू जाबा। हम कतौ न जाब बाबू, तोका छोड़ के, सही बताई। काहे? तू हमार जान है बाबू, तोका हम कतौ छोड़ के जाब ना, कमाए उमाए न जाब, बताई थे साहब। देखा बेटवा, हम आपन ही देखभाल कर लेब, ठीक है? जब दुनहा जने कमात जाबा, तबे बढ़िया से घर दुआर बढ़िया से बन पाए, पलस्तर होता भाई, ठीक है? ओ तो बाबू, बात सही है, जैसे तू मर गए है। ससुर की न्याती मर गए, मारे तो पहले टेंशन बाटे। एक बेटवा हमारा अकेला कमाए कमाए का करे रे? जैसे तू मर गए है, बतिया हमार न सुनबे। देख तै हमार बाबू, पहले बात सुन हमार। बोल, बोल। जैसे तू मर गए है, हाँ। उतना दूरी से आई न पाओ तुरंत। हाँ। अगिए के दे? देखा बेटवा, तू ओकर टेंशन जिन ला, ठीक है? जब मरे के रहबे ने, हाँ। हम तोका 2 दिन फोन लगा के पहले बता दे, बेटवा, हम मरबे, चला आवा तू, ठीक है? अरे, पता लाग के यार, आज गए संझा ले। हमका कुछ ना, हमार पतोह बा ना, पतोह हमार देखभाल कर ले, हम अपन देखभाल कर ले अपना, ठीक है? बस तू खाली 1 महीने जाए, 1 महीने के बाद तू जाबा, और तू जा बढ़िया से कमा धमा, इतना दिन गाँव में बहुत लखगिरी कैले घूम घूम तू। बाबू जाए मन ना खात, कमाए उमाए जानते ना जाबा। गाँव में बढ़िया घूमत रही। पहले सुना, गाँव देश तो काम ना दे, जब कमाए रहबा, चार पैसे रखे रहबा, तोका सब पूछी, ना रखे रहबा, के पूछे उछे ना, ठीक है? आपन बनी रहे, सब पूछी। घूमे टहरे काम ना दे। बड़के बेटो कमाए जात, 1 महीने के बाद कहे तोहार टिकट करवाई दे, तू ही चला जा कमाए धर मार के। अब इतने दिन बहुत घूम टहल ले, हाँ। चला ठीक है, चला जा भाई। हाँ, चला जा भाई। तोका छोड़े के मन ना कहा। हमार टेंशन जिन ला, ठीक है, हम अपन देखभाल कर लिए भाई। हाँ, ठीक है। हाँ। तब 1 महीने बाद तैयारी कर लिए हम ना। हाँ। चला ठीक है, तब कपड़ा उपड़ा खरीद दे यहीं से, वहीं जाए कपड़ा उपड़ा ना खरीदे हम। कैसा कपड़ा? अरे पहने में ना नंगे जाबे मैं। अरे तो हुआँ जाता तो बराते का तू कपड़ा पहन जाबा। अरे बाबू, घरा से एक ही कपड़ा है। कंपनी में जब रहबा, कंपनी वाले खुद तो कपड़ा दे, ठीक है? भाई, कंपनी कपड़ा वाले में रहते हैं। हाँ। तब ना आज का, तब पहले अब राजा के यहाँ, तब ना आज का, बाबू चला जाबे। जा, जा। एक महीने के बाद हमारा टिकट ही है। अरे ससुर, तू जाता पहले, एक महीने के बाद टिकट आवे ना, तो टिकट, ठीक है? ठीक है, हाँ, जा। जा। ससुर की नाती मारे ना, अपने मचा जिन बाटन कमाए जाए के नाम सुने बाबू, तो हमार जा ना, तो गाँव छोड़ जाए के मन नहीं कर ससुर की नाती। बहाना खाली बतावे के बस। ससुर की नाती गाँव लोग हो दिन में घूमत रहन है, आ ये ना हमका मयान है बड़का। खुश रह बेटवा। चलत ही बाबू। थोड़ा ध्यान से जाया और ट्रेनी में थोड़ा ध्यान दे रहा, ठीक है? ठीक बा, चलत ही अब, सही से रहूँ, हाँ? ठीक है। अरे तो भाई, इनका बाबू एकदम बैल ओल है का रे? बैल ओल ना बाबू, हमका तू टेंशन में डाल दिया है और कुछ नहीं। अरे ससुर, तू कौन टेंशन में हो गया? अब हमारे एक महीने बाद कहते टिकट निकलवाओ। अरे तबे जात ही पता करब, ओकरे बाद अउबे थइये का ससुर, यहीं घूमत रहबा तू? हमार जाए मन ना का, तू से भेज देते। एका लिया जे गाँव घूम पगला के बाटे ये। चला, जब कमाबे धमाबे तब समझ में आए ना कैसे पैसे आवत है। हाँ, तो कहा बाबू, ऐसो देते हैं पैसे। हाँ, वो तो ऐसे देते हैं, तो अबे बाबू देते हैं, जब घूस कमाबे तब समझ में आए खर्चा करत कि नहीं। चला, चला बाबू, चल रही है। ठीक, जाते ठीक। बाबू, छोड़ के आवत है, तुरंत आओ, तुरंत जाओ। अरे तुरंत जाबे, तुरंत अउबे, चला। हाँ, हाँ, वो। और आराम से जाए लिया के। ध्यान, एका थोड़ा ध्यान दे रहे। जात के आराम से आवत के हम ना रहबे। ठीक, ठीक। देखा पता हुआ बेटो चला गो कमाए, अब बेटवा के टेंशन लेब छोड़ दे, ठीक है? अब ठीक है। चुमार के घरे रहा आराम से, घर दुआर देखा है, और ज्यादा यहर वहर घूमत आ जिन, ठीक है? ठीक है बाबू। हाँ, ठीक है, जा। हो जब दिल न लगे दिलदार हमारी गलिया जाना। ए पतोहिए, ए पतोहिए, ए, ए। ए भगवान हो, काउ बताई करे, बताओ। तोहरे लाज शरम बा कि नाहीं रच्चऊ? केथा लाज शरम? अरे, केथा के लाज शरम पूछत हियाँ, बतावा। हियाँ हम आए खड़ा बाड़े दुआरे खटिया बिछाए के, मूड़ बार खोल के माई बनी यहीं। हाँ, तो माई न बनबै, ऐसे ही अब रहबै, समझ में आई? अरे, तोहरे लाज शरम चुरागत हियाँ। केथा के लाज शरम? मतलब, हम हियाँ आए खड़ा बाटी, तो तोहरे लाज शरम लगबे न करे? ना, बिल्कुल न लागे। ए भगवान हो, कवन कवन कलयुग आइ गे बाटे। ई नया जमाने के फैशन है। फैशन। घूंघट में केहू नहीं रहता है। ऐसन फैशन गवा तेल ले, हम तोका जनता ही नहीं, तो ऐसन बाटे। एक काम कर। हाँ। लाई अब खाना अगर बना होई, लाई अब खाना खाई। खाना? हाँ। खाना ना बनाबा। का? खाना ना बनाबा। काहे के? पहले जा बर्तन माजा, फिर ओकरे बाद खाना बनाऊ। ये पागल हो गल है का तई? देखा बुढ़ऊ ज्यादा बोल। ए, अरे, अरे माई। तो दबा दे, मर जाबे। तने का देखा? ये हमरे ऊपर हाथ उठावत हईन। अब आज तक दुइ बेटवा पैदा करे, एक अबहू सारे हमसे जबान नाहीं लड़ाइन, और तू आए के हियाँ जबान लड़ावत हऊ। ज्यादा बोलता बा, चल ज्यादा बोलबा। अरे मोरे राम हो। ऐसन काट ही डालब तोहका जिंदा ही, समझ लिया कि नहीं? ये तो मने कि नहीं जा, चुप के बर्तन माजा। एकदम पागल हो गए का तई? हाँ, पगला यही। ए? बर्तन मजबे कि नहीं मजबे? अरे मजबे कि नहीं मजबे? अरे राम हो। मजबे कि नहीं मजबे बर्तन? पहले बता बुढ़वा। तई हमरे ऊपर हाथ उठावत है रे। अरे भाई रे। के भौजी बाबू के नटइये दाबत हूँ। ए बेटवा देख। आज तू बोलत हा, तू बोलत हा बीच में। पहले जा बर्तन माज लीजिए, जा। का भा बाबू? देखा था खाना मांगत हमसे, हमरे ऊपर हाथ उठावत बाटे तो। ये और खड़ा हो। हाथ उठावत ही? हाँ। अरे इतना दावा हो गया इनका? दावा के बात करबे ना तो भाई पीटे लागत तोहका। अच्छा। मने इतना चला जा गोबर उठाया। ठीक है। आप भैया परदेस चला गए, एकरे माने तू रोब देख। चुप, चुप, चुप। पहले जा बर्तन उठाओ तो, बर्तन, बर्तन, हम जाते हैं। और तो जाओ, तसला उठा, गोबर उठाओ। आप गोबर उठाई? जाबे ना जाबे, जाबे ना जाबे, जा, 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 जा। आई हदगन बैठे बैठे खाए। करिहे ना पही खाना, ऐसे दे देबे इनका सबने खाए लेही। भैया चला गए, भौजी आपन रंगदारी है दिखावत है, वही बाबू के बर्तन मजवावत है, हमसे गोबर कढ़वावत है, और कतौ ना ये है, ना जाए का पाथे आई। सरवा काउ बताई, जवन पतोह पाई के बाटी, हमरे न ऊपर हाथ उठावत है। आपन हम दुइ बेटवा पैदा करे, अबे आज तक ले हमसे उतने जबान नाहीं लड़ाएन। और ई आई के हियाँ हमरे ऊपर हाथ उठावत बाटे, खाना खातिर कहत है, नाहीं बनाए बाटी, ना बनाऊ भाई, जा आपन बनाई खा। का बताई भगवान, जवन पतोह मिल गई बाटे। सरवा पतोह रहे के बादउ भी हमका पुनः खाना पीना बनाई बनाई खाए पड़े। इनका हम बताई थी, मूड जौन दिन खराब होए ना, मार के खेद देब सब जने क हम हियाँ से। बेटवा। हाँ बाबू। राजू, जवन पतोह घरे में आइ बाटे, 4 दिन आज बहुत बढ़िया से रही ही। ओकरे बद्दी जब बेटवा चला गवा, का जनी का होई, खाना खातिर हम मांग रहे खाना, रोवाई के हमरे ऊपर चढ़ बैठत यहाँ। बतावा, नटई दबावत यहाँ हमार और मारत यहाँ ऊपर से। घरे के माई होई के यही ने। बाबू, बात तो सही कहत है, ऐसे रहे ना, अपने घरे में बहुत बड़ा महायुद्ध हो जाए। युद्ध ना बेटो, मारपीट होए, बकादे होए, हमका पता बाटे। एक काम करा तू, हाँ। पहले बेटो लगे फोन लगावा। फोन लगाए भाई लगे? फोन लगावा, बेस ना होई पाए। तब कैसे? तू फोन लगावा, हम बतावत है राजू उनकर लगे हम। इसका चले घरे में। हम कहता। घंटी जात है ले। पहले तो सही से फोन लगावे सीख ले। जाता है बाबू घंटी। हाँ। हाँ। हेलो। हेलो भैया। हेलो भैया। ए भैया, भैया। ए, का? हेलो। बाबू। हाँ बेटवा। का भा? ए भैया। अरे यार बाबू, बोल बे। अरे राजू, जवन पतोह लइ आइ दिन बाटा, ई कहाँ से हम पतोह पाइ गए यार? का भा? अरे राजू, हम उसी खाना मांगे त हमका नटई दबाई दबाई मारत बाटइ, हमसे काम करवावत बाटे, बर्तन धोवावत बाटइ। हमसे गोबर कढ़वावत हइन। अरे मोरे राम हो, सही बतावत है तू सहे? हाँ भैया। मतलब अपने बाप को विश्वास ना तोका? नहीं, नहीं, बाबू। तै सारे हमका लागत बाटे, ते हमार औलाद होबे नहीं करे। अरे नहीं बाबू, हम ओका समझाई के रहे, सही से रहे, कैसे ये होत बा? एक काम करा बेटवा, तू पहिले चला आवा घरे। अगर ऐसन होत रहे ना, सही बताई, हम कहूँ फांसी उसी लगा के मर जाबे, तू सब बिना बाप क होइ जाबे। हम आओ फांसी ना लगाओ हम। घरे आओ, तू पहिले घरे आवा, इनका पहिले समझावा ना, इनका ले जाए, इनका नैहरे छोड़ के आवा। अरे यार, अबे कई दिन भवा जाए, हमका तुसबे ही आवा जाही लगवाए रहबत, कैसे का होए बतावा? तो का करी, हम मर जाए फिर खाए बिनु? का चाहत, फांसी लगाई ले हम? नहीं, नहीं, फांसी जिन लगावा, हम आवत ही। नहीं, अगर तोका सबे अगर तसल्ली मिलत हो, हम मर जाई तो का हम मर जाई? नहीं, नहीं, महाराज जी, हम आवत है, भैया ना आवत है हम। तू पहले आवा, आवा तू घरे, पूरा फैसला करके तब जा तू कमाई। आवत है, आवत है। कुछ जने यार वार कुछ न करबा, केवल जैसे बाटा वैसे रहा जा, हम आवत है यहाँ। आवा, अगर ना वो तो कुछ कुनेहार और हो ही जाए। नहीं, नहीं, हम आवत है, तुरंत ही गाड़ी पकड़त है, सबेरे पहुँचत है घरे। ठीक है, आवा तू। ठीक, ठीक, ठीक। ठीक। अब आवत है बेटवा, पकड़ मोबाइल। अब आवत बाटे, अब फैसला होए, अब जवन नाहीं तवन नहीं होए, ये तो नहीं रही घरे में, सब नहीं रह घरे में। तू बाबू न जाबे, वो जाइही। हाँ। तोहार घर है, तू रहा। एक काम कर, हाँ। अब तोरा बियाह कराउब। अब हमार बियाह हुआ न करावा, देखत एक बियाह कराए दे है। ना, तोर बियाह ना होए, ते रड़ुआ ही मरबे अब। रड़ुआ न मरब, कराब, बाद में बे ना कराब। तोर बियाह ना होए, सुनत नाहीं बाटे, नाहीं तो वहाँ आज देख चढ़ा लात मारे त। एक काम कर, चल। अरे बुढ़ऊ, धीरे धीरे दबाव मुड़वा, ठोकत आ जैसे लागल। अरे शांत रह तू, शांत रह तू भवानी, तू तो बन गई माई हमारे एकदम। हाँ बाबू, बात तो सही कहत है तू। हाँ। बढ़िया से गोड़ मीज। ओहो, बढ़िया गोड़ मीजे। आज तक ले बाबू कबो गोड़े ना मीजे, तोहार गोड़ मीजत है हम। तो ढंग से मीज। सरवा का बताई बेटवा, का जनी कहाँ से एका ढूंढी लेस, नाको हम तोसे बियाह करब अपने बेटवा के। के पसंद करे गे रहा तू तो, हम तो नहीं चाहत रहे। अगर बरबरात जाबा ना तो वहीं गिरा गिराई मारब दूनो जने के। या तो ढंग से मीजा गोड़। सारे नहीं के गोड़ दबावत है ना, महू कहत रहे कबो गोड़ दबाई दे हम ना। हम गोड़ ओड़ ना दबाउब, कुछ ना करब, जा। हम दबाउब भाई। हाँ। गोड़ ना दबाओ, दबा। ना दबाओ। गोड़ ना दबाओ बा। हाँ, अब दबाओ बा। दबाओ बा। बैठ। हाँ, हम दबावत है। हाँ, बढ़िया से दबाओ, अच्छे से। हम ना दबाउब, जा। आय, आय, आय। बाबू, ई सब का होत बा? ये होता, गोड़ ओड़ मिजवावत है इनम से। अरे, तोका ये भी नहीं लिया रे हम, हाँ? बेटा, अपने मेहरारू कर का नहीं है? तोर बाप जब तोका लियाइ जाओगे, काउ कहत रहा कि हमार बिटिया बहुत संस्कारी का है, ये सा है, वो सा है, हियाँ भवा भवा, एकदम सही से रहे, वैसे रहे, वैसे रहे। ई सब का होत बा? कुछ ना, बाबू बैठे रहन, उनका उठावत रहे। अच्छा, अच्छा, उठावत रहू है? और का? उठावत रहू, गोड़ मिजवावत रहू तू, हैं? गोड़ ना मिजवावत रहे, ये बैठे रहे, इनका खड़ा करत रहे। ना, ना। नाहीं भाई, झूठ बोलते हैं, गोड़ मिजवाते हैं, हमसे गोड़ मिजवाते रहे, बाबू मूड़ मिजवावत रहे हैं। झूठ बोलत है। झूठ ना बोलते हैं। एक काम कर। बाप कसम खा। काहे बाप कसम खाई? ना, ना, तै कसम जिन खा, तै बाप के लगे चल पहिले। बेटवा। पहिले तै बाप के लगे चल अपने। इनका पहिले ई पूछ ला, ये हमसे का करवइया है इन्हें? कुछ ना, अबे रहवइया ना हिन बस, और कुछ ना है। अबे रही हुई अपने बाप खिया, यही ना रही। हाँ, हम बने। यही ना रहबू, तू पहिले चली चला चुमार के अपने नैहरे। हाँ, पहिले जा पहुँचा के आओ, हम बनाई खा लेबे जैसे। हमसे बर्तन मजवावत रही है, मूड़ दबवावत नहीं है, ये हमार पतोह है ही नहीं। हमसे ना, ना, झूठ ना बाबू, झूठ बोली, रोई ही ऐसे, हाँ? गोबर कढ़वावत रही है। अब पहिले तू चला बताई था, तोरे बापा को तुहूँ का बा। ये नहीं, हमको पागल समझे बाटे न, तू दो लड़के पैदा कर दे, अब यहाँ तक न हाथ उठाए, न गोड़ दबवाए न। ए, आई ये दूसरे के हियाँ हमसे गोड़ दबवावत नहीं, बर्तन मजवावत नहीं। अब ठीक है बाबू, अब ना दिक्कत है, अब घर नैहरे पहुँच जाए देते हैं ना। एक लगे बैग घर लेके आओ। हाँ, बात तोहका बताई था। बनवारी, ए बनवारी! कहाँ गए? बुला अपने बाप, बुला, अपने बाप से बुला पहिले। का दमाद जी? का दमाद जी ने आए? अपने बिटिया के सहूर सुन ले, आ एका आज के बाद हम लिया नहीं, अब इहो जान ले। अरे दमाद जी। आ हमरे लगे यार गिड़गिड़ा जिन लिया जा, लिया जा। ठीक बा? अरे दमाद जी, आखिर बात का हुआ है? बात का हुआ है? बात एका पूछे का, का नाई कही, का बाटे? का रे? ओ, कुछ नहीं बाबू, हमका ऐसे घेरा ले चलाए हैं। घेरा ले चलाए बाटे ऐसे नहीं, परदेस चला गए हम कमाए। हाँ। कंपनी से हमरे फोन आए, हम चला गए। हम इनका कह गए कि बाबू के एकदम बढ़िया से इज्जत करू, सेवा पानी करू, खाना पीने टाइम टाइम दे जाओ, और हमरे भाई कपड़ा लत्ता कुल बकायदे धोए जाओ। लेकिन ए, हमरे जाता ही मैन हियाँ हमरे भाई से, हमरे बाप से काम करावे शुरू कर दे। नहीं बाबू। घरे काम कराइन त कराइन, आपन गोड़ मूड़ मिजवावे लागिन। का रे बिट्टी? नहीं बाबू, सब झूठ है। अपने आँखी देखा बतावत है तो, अपने आँखी देखा बतावत है, आज के बाद इनका वहीं देखाई नहीं पड़े कि जान ले, अगर देखाई गए तो फिर ठीक होए ना। अब इनका यहीं तू रखा, अब आज दिन बड़ी बड़ी बात बोलत रहा है कि हमार बिटिया संस्कारी के है, ये साय, वो साय। अरे दमाद जी, हमार बिटिया वैसे हबे। अरे तब का वैसे हबे के रसो का हम ना जानते कैसे बात है ये। अब इनका रखा है ही। आज के बाद हमरे खिया अगर देखाई पड़े, चाहे तू चाहे, फिर ठीक होने का जान ले। ए दमाद जी। का रे बिटिया? हाँ बाबू। तई बताओ। हाँ। तैसे सही से करे है? नहीं तो। नहीं करे है? हाँ, हाँ। पहले तई आपन हाथ हमरे मूड़े धर। काहे के? कसम खा, पहले कसम खा। पहले कसम खा, तई हमरे मूड़े हाथ है के? हाँ बाबू, करे ही। करे ना? हाँ। करे तई बताओ। हाँ। इतनी बढ़िया बनी बनाई इज्जत रही है, तई गहना चुराई ले है, तो ओका के कुछ नाई बोलेन। चला, धीमे धीमे एकदम सब शांत होइ गए। लेकिन तई फिर एक कांड कइ दे है, तई ऐसे कांड, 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 कांड करत रहबे, अगला आदमी कितना समोह करे, बताओ पहले तई, ऐसे करे चाहिए तोका? गलती होई गई बाबू। अरे गलती होई बाबू, गलती होई बाबू, हम कितना दाईं सब कह के हाथ जोड़ी तोहरे कारण, बताओ पहले। बाबू, एक दाईं यहाँ और हाथ गोड़ जोड़ ले, अब न करब ऐसे कबो। हम कितना दाईं जोड़ी, हम कितना दाईं जोड़ी, तोहरे चक्कर में जेकर मुँह रहे उनकर का जनी का, का देखे के पड़ता है। तू ऐसे जिन करा करा बिटिया। न करब बाबू, गलती होई गई, आज के बाद ऐसे कबो न होए अब। यही तो कहा तू हर दाईं, न करब बाबू, ऐसे कबो न होए, ऐसे होई गई, अब न होए। हम कितना का करी रे पगली। लेकिन अब लास्ट बार है, अब न करब। अरे लास्ट बार है, लास्ट बार है, अब हम का कर पाउब? अब तो दमाद छोड़ चला गए, अब खाली गांव देश के, आरी पड़ोसी वाले के, खाली सबके सुनी हम, का कहा थे नौका? ताना मारत है। हाँ, ताना मारे, तो हम सुनी खाली बस, और कौनो काम नहीं हम के। तू तो आपन, का बताओ भाई, करी अपने हाथे, अपने गोड़ काटा सुत का करी हम। जा घरे में, अब जा फिर एक आध दिन।